हाँ ना ल्या, रस्ता चलत कबाड़ो बिना। कबाड़ी क बिटिया हो त कबाड़ ना बिनबू त का करबू और? अरे हो चौहट बेटा, तू अपन बेइज्जती रस्ता में करावे चाहत बाटे, हैं? आप हमका पेट्रोल दे देहन, बहुत जान ला हमार काम होइ गया। अरे ए साहेब। चुप रहा तू। साहेब सेल्फी अगुआ से लेना, पीछे से का लेत बाटेन? सेल्फी ना लेत ही हम। तो फिर साहेब? चालान करत ही। कहो भैया निमरू। का बाबू? यार, थोड़ा काम रहन तुहिन से। पहले तू हमार काम करा, एक काम करा, पास बटोरा, तहिले बटोर दे। अरे, पास बटोरे हम नहीं आए ही यार, गाड़ी मांगे आए ही। गाड़ी ना देब भाई। कहो, ऐसे पट्टे ना हकार दे है यार। का करी यार, गाड़ी में अबे जौना कल तेल डला के लाए, और तोहार सबके आदत ही गंदी है, जौना गाड़ी ले जाबे, तेल कबो न डलाउबे। नाहे यार, हम चाहे जेके गाड़ी ले जाए थे, कम से कम 300-400 तेल डलाए थे, हैं? 10 किलोमीटर चलाए थे, तबो 1 लीटर तेल डलाए थे। अरे, देखाते है, हम गाड़ी न दे पाउब भाई। यार भैया, बहुत जरूरी है यार, ना, इतना हम जानता, साइकिल से चला जाए, बहुत लंबे जाए क्या है। अरे यार, साइकिल से जा, फिर लंबे जाए क्या है, तो सहराबो करे। मतलब का चाहता, गोड़वा हाथवा नरम होइ जाए, अकेला ही ना रहा भाई, मेहररुआ रहे हमार। का बताई यार, और भाई देखा, गाड़ी दे तो देब। हाँ। पर जो ना हमरे गाड़ी में कोनो दिक्कत ना होए के चाहिए, बता देते ही, एक्को खरोंच आइ गया, हाँ, तो जान ला ठिकाए ना फिर। अच्छा, ये बताओ, खरोंचवा गिन के रखे या का? ले जाबे कि ना, दे कि ना दे? ना यार, मजाक करते रहते हैं यार। यार देख, मन ना कहता, विश्वास ना आवा तोरे ऊपर ना हमका। अरे विश्वास करा यार, पा कसम यार, एकदम खरोंच ना है यार। पागल आ का एकदम, पता लग पी लिया, लग गिर गया तब। ना, पिए ना जाते यार, जानते यार, थोड़ा काम आप बता दे, बाद में ना तुसे पंगा कइ देबे यार। कामवा बताओ तब देब अब। क्या बताई यार, सढ़ुआइनी बिना लड़किया देखे जात ही। देखा, उसट ना करा भाई। लावा। ले। दुअरवा तोहरे माई त ना बैठी है? बैठी रही हो सरवा मुँह। ए भाई, चला गड़िया तोहिन दे देना, हर हर है भाई, वो जानता। अरे जा यार, ना बोलिए ना। बता देबो, नहीं कहे यार। हाँ, ठीक है। कवन है रे, हमार गड़िया ले जात हा? अरे हम भगेलू के बेटवा ही। अरे तो भगेलू के बेटवा है, तो गड़िया तोहका के कहिस ले जाए क्या? अरे उन्हें निमरू कहेन है। निमरू का जाना है? बनवाई गाड़ी हम, निमरू तोहका कह देन तो तू आया ले जा गाड़ी हमार। जवन गतिया है। अरे लइ जात ही, हम भाई बस तुरंत पहुँचाइ देबै। अरे हम कहती हमार गाड़ी छे जी ना, हाथ गोड़ तो हम तोड़ डाउब, जान ले हम। ए, गतिया है, का बताई। ए भाई, जा लाइ के दइ जा भाई, तोहरे माई जौन बरबराती हैं। यार तोहरे सबके मारे एक काम ना करे पाउब हम। बताओ, पास बटोरत है, जौन बटोरा में दिक्कत होत गया है। लावा दे, चबिया जाई लेके आई। लगी है। चलो फिर ले जाओ। और जल्दी चली आवा, ओलियान गिर रहा वही में। लैला मुर्दा संग होंग लपेट ले, आय। जात या हुआ लड़किया देखत जौन आटे तैयारे ज्यादा मूड ना खराब करे, घर बता देते, कतो जाला ना, कचर कचर ना नाधा करा। अरे कचर कचर का नाधत ही। मूड ऐसन जौन ना खराब है। आज हुआ भाई पता चला सढ़ुआइनी के रिश्ता तय होइ, ये सढ़ुआइनी के धो लीन हम। का ऐसन मूड खराब रहत है? बैठा। हम कहते जोरबिया के पहने। अरे जोरबिया देखत यह है कि तोहवा लड़किया देखा जात यह है? मूड खराब करे, अब गोड़ हमार, जूता हमार, हम चाहे जैसे पहनी। जा अपन जात जनवा आवा, फलाने के जीजा आए बाटे, चला। अरे तोहार जतिया सही रहे, सही है ना, हमार जौन आ जाए ठीक ही है। तनी ढंग से चलावे सीख ले गाड़ी। अरे ढंग से चलावत है महारानी, अब गड़िये ना आगे बढ़त का करी हम? आ जब ओका ऐंठबे तब तो बढ़े कि ऐसे नहीं डरी है बढ़ी, ऐसे पकड़े रहबे तब। अब का बताई हम, अगर हमका जो ना ऐंठइन के होते ना तो ऐंठ दी टूट जातू, तू जान ले, एक आध किलोमीटर दूरी जाए के मूड खराब करे बाटू। ज्यादा पकड़ पकड़ ना करो, चुप मार के गाड़ी स्टार्ट करा, चला, वो लड़का वाले आइ गए होइहैं। अरे का लखत या, स्टार्टे ना होत है। रुका, देखी तो पाई। स्टार्ट तो ना होत भाई। तो का करी हम? अरे अब का करी हम का? एक काम करा, गोदी ले आवा। कहाँ से तोका हम गोदी हेर के दी अब? का बताई साला, ई तो कहे रहने बहुत जौन आटे भरपूर कहते। हाँ ना, ले आ। अरे भैया, कान खोदे बिना नाहीं मंगाए है, जौन एका देती है लाई। तो का करे बिना मंगाए बता? बड़वार गोदी लावा, तेल नापब। हियाँ आरी बगल बगिया देखत बा का, जौन तोरे खातिर तोड़ लाई हम? एकदम है, जैसे बाप साला कचकचात है, वैसे तू कचकचा। तू अपने बाप के ऊपर जाए, बता देते, अपन सहूर देखा, ठीक बा, हमारा है जा। अरे, अब वह है ना, उल्टा चोर कोतवाल को डांटे। का? हाँ ना, ले, रास्ता चलत कबाड़ो बिना। कबाड़ी क बिटिया हो त कबाड़ न बिनबू त का करबू और? का बा? ज्यादा ना लखा ना हमका, ठीक बा? ए हे, एक्कौ बूंद तेलवा ही नाय बा। ई तौ साला कहे रहन निमरुआ जौन आटे तेल भराए के रखे ही, वही चक्कर में रहे हम। ओकर ना दिमाग खराब बा, दिमाग तोहार खराब बा। मने घरे से निकले पहले चेक कर लेत, कौन चीज बा हेमन, कौन चीज ना बा। अरे अब कौनो उतवा ना कि है कि ना है, अब कहिस कि है 3-4 लीटर तेल है। हो हे, अब समझ में आ कैसे खतम भ होई। असल में ना, तू मोट के रहू, बैठ लेऊ, तेल ज्यादा पी गए। फिर तू हमरे मोटाई गए, का चाहत बाटो तो कहीं रास्ता में तोड़ी, हाँ? अरे तोड़ा ओड़ा जिन भैया, जानती है कि ना? जाते हुआ सढ़ुआइनी बिना लड़किया देखे, ज्यादा बोलबू, जाबो न करब, बियाहवो न होए, बता देते ही। तू ना एक फायदा उठावत है, यो जान ला। अच्छा, बगल वा। बैठी दामाद बाटे ना, यही से आ चुनी चढ़ के ना, जौन तांडव करत बाटे। अरे, जौना दिन तांडव करब ना, वह दिन भूकंप लाइ देब ससुरारी में, करे चक्कर में ना रहू। रुका, किक सिक मारी तो बताई। जब तेले ना बा, किक मारे स्टार्ट होइ जाए। अरे, के जाने का तो बूंद कतौ से चला गा होई। चला अच्छा, जौन मन कहे तौन करा, ठीक बा? देखा भाई, फिर इस तरह ना स्टार्ट होए। एक काम करा, ठेला चलता है कुछ दूर पे, का जान टंकी संकी मिलिन जाए कौनो। एक काम करे ला, हम पकड़े ही तू ठेला। नहीं भाई, हम तो ना ठेल पाउब, बता देते, मोट पे बैठी आप, मतलब मोट के यहाँ बैठ जाबू, गाड़ी आगे बढ़बे नहीं करे। इतना मत दिमाग खराब करत है ना, कहा जिन कुछ। चला ठेला। तनिक दम लगावा। अरे हम का दम लगाई? पहाड़े सपनो बैठ के बड़े ने बड़े गाड़ी बा, कैसे हम ढकेलब? हम असल में ब्रेकिया दाबे रह गई। अरे चौखट बेटा, तू अपन बेइज्जती रस्ता में करावे चाहत बाटे, हैं? अरे, अरे बगल का के उखाड़ दिया, बथुई तो भाई बेइज्जती समझत है, बताओ तिया। चल अच्छा लइके नहीं तो आवा हम चलते ही। अरे कैसे चली जाबू बतावत या, ठेला समझो कि नहीं? हमरे इतना जांगर ना बा, ठीक बा, तो मार के चला इसे लइके। आवा चला। थकाई लाग गए। का ओइसे सहूरे बा, भले लाग गए। एक काम करा, तने देर देखे रहा गाड़ी, हम एक नंबर कइके आवत है। दिमाग खराब बाटे तू। अरे अब एक्कौ नंबर ना करी, खराब है। अच्छा जा चिल्ला ना। मूड खराब करे है का तू, जाती है वहाँ लड़किया देखे मारे है, दिमाग हमार पंचर कर दे है यार। सोची ज्यादा ना। कौन है रे पियरो हमरे? अरे रुक। का करे रे पियरो बताओ? यार भैया एक नंबर करे के रहे। एक नंबर करे हम पियरा रखावत है, हम तो ये सब उछाल ले जाता है, तू बहाना मारता है एक नंबर करे करे। तो का मेरे पियरो में जाए क्या है? अरे तो यार भैया का बा, चला गए, कोनो दिक्कत होइ गया का, करबो तो ना भाई। लेकिन भागे तू जैसे चोरी करे आ रहा हो। ना यार, अब का बताई, मेहरारू लिया हम चोरी करे आओ पियरा यार। कौन पता, कहो बा खड़ा रहा, हम उचारे आवत है चार बो हरियरे बिना, बोकड़ी बिना। अरे ना है यार, अच्छा ही बताओ भैया, यहाँ कतौ टंकी मिल जे तेले के? टंकी? हाँ यार। 200 मीटर आगे है। अच्छा, 200 मीटर आगे? हाँ। चलो ठीक है भैया। लेकिन जानता भाई, का? तोका तेलवो न देंगे। कहो, हमका काहे तेल ना देंगे? हमका कोनो दुश्मनी है टंकी वाले से का? दुश्मनी ना है ना। तो? बिना हेलमेट का आजकल तेल ना मिलता है, सुना ना का न्यूज? कब से भाई नियम लाग गा? 26 तारीख से। ले, ले नहीं। तोरे साथे जब जाइत है ना, तब कुछ ना कुछ होत है, ये जान ला। एक काम करा। पनौती बाटे। अपना पापा के बता दे कि पापा हम ना आ पाउबे, जौन आटे, आप देख ताक के चला जा, नीक हो, बेकार हो, कैसे सढ़ुआइन के बियाह हो बस। ज्यादा ना तू है, मुंह ना खराब करा करा, बता देत ही। कहत ही भैया, अगर तोरे हेलमेट हो ना, तू हिन दे दा तनी के। हाँ, वह नहीं याद, या जान न पहचान, मैं तेरा मेहमान। चली तोका हेलमेट दे दी, लेके भाग जा। अरे नहीं यार भैया, जौन हो भाड़ा ले ले यार। चला ठीक है, फिर 500 रुपये दे दे। का हो, 500 रुपया भाड़ा हेलमेट के? भाड़ा ना है। हाँ। जान ला 500 के हेलमेटो मिलत। हम कहते दे दे। का दे दी तू कहती यार? काम करे चला पैदल, कतो ब्लैक से भरवा ले। हम पैदल ना चलब, ठीक बा? चुमार के पैसा दे, हेलमेट लेके आई है वो। लेते है भैया। अरे ना भाई, तो हेलमेट महंगा बा, हमका चले दे, तू आप ही रहा, नहीं लौट जा, समझू कि ना? तेलवो न पहुंचा जा। अरे चला, जस तो आप पनौती हम होए। ऊपर से मेहरारू लिया आया, जा पैदल। साहेब। हाँ? हमका छुट्टी चाही। अरे छुट्टी चाही तो ले ले छुट्टी, जा। चलो ठीक है। मेहरारू के माया गया है का? जी साहेब। साहेब। हाँ? एक मिला आवत है, अपने सबको देख पैदल उतर के का हेलमेट ना लगाए बा, देखा। कहते गुरु आवे दे, बाबा, तुरंत रोका तोरे है। साथे जाइत ना, हम बेइज्जती न होत हमेशा। ए, रुक। का है साहेब? ये बताओ, हेलमेट ना लगाए आते? हाँ, हाँ, हेलमेट ना लगाए तो हम कहाँ चढ़ के जाते? पैदल जाते, पेट्रोल खत्म हो गया है। अच्छा, पेट्रोल खत्म हो गया? हाँ। हवलदार। जी साहेब। बेचारा बहुत गरीब लागत है, पेट्रोल डाले के पैसा नहीं हमका लागत। जी साहेब। एक काम करो, लाओ। का मंगावत हाँ साहेब, मिठाई उठाई का? मिठाई ना मंगावत है। तो? आवा त मैं खुदे जान जाबे। ले। ला पेट्रोल डाला। अरे साहेब, हम कम से कम साहेब हमारी इज्जत तो बचा लेन आप। हाँ, इज्जत बचा लीन। नहीं ते हमार बेइज्जती कराब तुला रहन है। कहो साहेब। हैं? एक बात ना समझ में आवता है। का? पेट्रोल से हमरे मेहरारू की इज्जत कैसे बच गई यार? कम से कम गाड़ी पे बैठ के तो जाब अब। नहीं ना तो चलत पैदल ले आए चलते हैं। इनके कहे मतलब ना, हाँ। बियाह करब बड़कवा नहीं ना। हाँ। मेहरारू घुमाऊ बड़कवा है, समझे? बियाह में तो गाड़ी ले लिया, तेल डलवा के पैसा रहबे ना करत। अरे साहेब, वो मंगनी मांग के लेके आए बाटे। ओहो, वो मंगनी मांगे है। अरे तो यही बतावे चाहत हो का? हम उड़ावा पहले। हम तो कहत ही तेल ओल खत्म है, ऐसे निकर चला, ना जानती है फिर लफड़ा होई जाई बाद में। हम कहते कौन दिक्कत है बा, लहसुन वहसुन तो ले बाटे। अब सब कुछ कंप्लीट है, हमारा ओके सब ना दिक्कत ही है। हाँ, का चिल्लात हो? अरे डाला, डाला। साहब, पैसवा एक कितना? अरे पैसवा पहले डाल ले यार तू ना। अच्छा, चला ठीक है। तोरे पास ऐसे दिमाग ना बाटे। पैसा कौन काम है, हम सब वैसे सेवा करी थी। ला साहब, बोतलवा ला, केउ का और काम दे। चलत ही साहब, आए। चला ठीक है। बहुत बहुत धन्यवाद साहब, जान ला आप हमका पेट्रोल दे देहन, बहुत जान ला हमार काम होई गया। No, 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 no. अरे ए साहब। चुप रहा तू। साहेब सेल्फी अगुआ से लेना, पीछे से का लेत बाटेन? सेल्फी ना लेत ही हम। तो फिर साहेब? चालान करत ही। केथा का साहेब? अरे हेलमेट ना लगाए हैं। अरे हेलमेट ना लगाए है तो का मतलब है, हाँ? पैदल जात रहे, हमका जान दे हो तो का कर पेट्रोल दे फिर? अरे पैदल जात रहे ना भाई, तो चढ़िन की जाता है। हाँ, जात तो चढ़िन के रहे है। 100 को पेट्रोल देहन और चालान 500 पेल देहन। 500 काटा है साहेब? हेलमेट मिला है ना? हाँ, 1000 रुपया। 1000 रुपया जाए। 1000, 1000। ए भाई, तुसे कवन काम करे आई, ऐसी अच्छा तो हम टंकी पे जाके भरा ले, इतना 500 के हेलमेट वही देता, वही ले ले हुई। अरे तू दिमाग लगा सके, हम ना लगा सके, हमका सब देखत पैदल आवे लगे हैं। जब तो कहे ले ले, तब तो सोचे थे मेहरारू के दिमाग घुटने में होता है। अरे चला, कम से कम आज पता चल गया घुटना की जगह जौन आ दिमाग, दिमाग का एक जगह होत है। चला, का करी अब? जमा करे और का करबे? हाँ, ऑनलाइन जमा कर देबे। बैठा। दूसरे मंगनी गाड़ी लेके आए बैठे, वो चलाना कटा दे।